खनवा लावा थी झिनकू क अम्मा कि हम जाई? अरे लाइत है, मशीन थोड़ी ना होई। आ जल्दी लाओ, यहाँ मारे भूख के प्राण निकला जात बा, पेट में चूहा कूदत बा। हले हुर लो, जाओ दिन भर डुडुआओ। अरे झिनकू क अम्मा, कब्बहूँ तो प्यार से बोला करो, तू ना सुधरबू, तोहार कौनो लच्छा देखात ना बाय। अरे हमरे यस बाय कि तुहें झेलित है, दूसर के होतै ना अब तक तो तुहें लई बीतत जाने, कौनो और होतै ना तब तुहें पतौतै। जौन अबहीं के कहा है कि पेटवा में चूहा कूदत बाय, तो खाबवा में चूहा के दवाई मिलाए के दई देत और तब साफ होइ जातेउ। और तब कौनो बातचीत होतै ना तो कहि देतेउ उनके पेटवा में चूहा कूदत रहा तो उहे चूहा मारे खातिर दवाइया डार दिहे। धन्य हो मेहरारू। हले खाए लेव, जाओ अपना काम करो, हम फ्री में तुम्हें अन्न न दे पाइब, जानो। फिर झिनकू क अम्मा, तू तो झूठे नाराज होइ जात हो, हम तो वैसे मजाक करत रहेन हैं। सीधे कायदे से खाए लेव, सबेरे में से पटर पटर लगाए है, तौने कहत है हम मजाक करित है। मोहात हन, मोहात हन, तोहार मोहिया देखित है। हम जब से यह घर में आए, तब से दुबराए के लकड़ी होइ गए हम। खाए खाए के दिन ब दिन चौड़ियात चली जात हो, कहत हूँ कि दुबराए के लकड़ी होइ गई। हाँ, हाँ, देखित है तू रोज काजू बादाम लाए के हमरे खातिर काजू बादाम किशमिश मुनक्का लाए गाँजे रहत हो ना, कहिबो काहे ना। हाँ, हाँ, जानित है तोहरे नैहरवा वाले बहुत रईस रहिन ना, तुम्हें काजू बादाम किशमिश खवावत रहिन, ससुर भीख मांग मांग के कौनो मेर से गुजारा करत रहिन है। चला जाओ तो छप्पर कराइन कहीं कहीं और रहत है, अबहीं चला जाओ तो उहै बिस्कुट पानी पिए के दियत हिन। दुनिया इतना आगे चला गए और ऊ ससुर कवा वहीं के वहीं रहि गए हइन। अब बड़ाई करे लगबू तो तोहरे नैहर में जैसन केहू रहबे ना करी, 52 बीघा पुदीनवे बोआ रही। हमरे नैहर के बारे में कुछ उल्टा सीधा ना कहो, नहीं जाने रहो, ठीक ना परी। हाँ, हाँ, सही बात कहि दे तो मरचा लगता ही है। हमार महतारी बाप तुमसे मांगे आए ना रहिन है, ज्यादा रईस ना बना, जाना। पहले मांगत खात रहे, जब से हम आएन तब से तनी आटे पूजे लाग, कितना मेहनत, कितना परिश्रम हम किएन है, तब जाए के नून रोटी से दाल रोटी मिले लाग। अब हमही से आए है बतियावे। खनवा दई के तब्बे तोहरे अंग्रेजी आवे लाग, नाय कि पहिले खाए ले देई दुई कवर तबे करकच करी। हम घर गएन तुमसे खाए खाए के गोभी और टमाटर एकदम लाल लाल भय हयू। कहत हूँ कि तोहरे सब्जी ना आटत रहा, सब्जी ना आटत रहा, यस ना होत रहा, तोहरे शरम ना लागत, तुहूँ धंसत हऊ एकदम। अरे मोरे बप्पा रे बप्पा, कहियो गोभी टमाटर ना लायो। और देखो ये जेरा कहत है कि लइके चढ़ बैठी, हमहू कहूँ यस तस के बिटिया ना होई, छेदी के बिटिया होई, छेदी के। ये सोच के पीछे होइ जाइत है कि खाना खात के जानवरों को ना मारे के चाही। तो तू तो इंसान है, बस यह इतना जान लो कि तुम्हें बकस देइत है। भौजी पाए लागू। अरे भौजी का बात है, तू तो एकदम सातवें आसमान पे हयू। कहीं जौन है बनवारी भैया एक नंबर न कहे मारे। आए गया सुखे भैया, तनी समझाओ अपने भौजी का। अरे भौजी शांत होइ जा, काहे इतना हाई पावर में हऊ? तुहूँ सुन ले सुखे भैया, 15 दिन से हम कहित है कि हमरे खातिर जूता मोजा लाए देउ, लेकिन ना सुनतिन। इतना जाड़ा परत है कि सांझ सवेरे चौका बर्तन करे में हमार हालत खराब हो जात है। करे के परे तो पता चले इनके सबन का। कौनो घर में ऐसन ना है कि खाली एक से दुई चाही, लेकिन जौन है कौनो उ ना है हमारे इज्जत। सबके घर में मेहरारून का जूता मोजा चप्पल कुल चीज रहत है। केहू खियाल करे वाला बाय हमार? चाहे हम बीमार रही, चाहे आजार रही, केहू से कौन मतलब? तो हम इनसे ना कहब, जाब केसे कहब बताओ? न देखावे कहो, न सुनावे कहो, न जूता मोजा चप्पल लावे कहो, हम केसे जाई कहाए? कुल झूठे कहत हइन सुखे भैया, जूती रखा बा इनके, खाली ये पहिनतिन नाय बस। नाही ओका ना पहिरब, जब तू बियह के लाए हो तो तुही लाओ तबे पहिरब। अरे भौजी, बनवारी भैया क कौनो समस्या होई तबे तो ना लाए पावत होइहैं। तू सुखे भैया मजा ले आए है कि मिलान करे आए है या? देखो भौजी, वही बनवारी भैया के जौन कहे क होए उल्टा सीधा, तौन उन्हीं के बोले, हम्मे ना कुछ कहियो, बताए देइत है। देखो सुखे भैया, सीध कायदे से चले जाओ, नहीं तब्बे तुहू का धोई देब हम। देखो भौजी, बहुत कायदे से बोले, बहुत सम्मान देइत है तुम्हें हम। आज सभे जनी हमसे लड़बा का? सब जनी हमरे पीछे पड़ा है एकदम। हाँ, हाँ, हमरन के सींग जाम बाय ना। हाँ भैया, बोलेउ तो। हाँ सुखे भैया, तुम्हें कहीं ना जाए के बा, देखी थी का कई लेत हिन हम। हमहू कुछ सोची थे भैया, नहीं तब्बे इन्हें जोतबे मुकबे लदबे मुकबे धई के कूट के धई देई जाना। ए दहिजरा पुतऊ, तू हम्मे लतियाए देबा, हम्मे लतियाइबा तू? ये देखा, अपने मर्दे गारी देत हई। गारी न दे तब का आरती उतारी, तू हमें छुई के तो देखा। तू अपने मर्दे क गारी देत हू ना, तोहरे प्लास्टिक का कीड़ा ना परी तो कहियो। काव कही हम अपने माई बाप का, जौने चिलबत्तर किहाँ हमार शादी कई दिहिन। अरे हे रे हे, हम चिलबत्तर हुए, चिलबत्तर हुए तोरे बाप। रुक जा, हम अपने अम्मा से तोहार करतूत बताइत है। बनवारी भैया, खनवा खाए लो, अब्बे आर्केस्ट्रा लागी सझवा के 5 बजे। अउ ई मेहरारू के चक्कर में ना पड़ो, पड़बा ठीक ना है। मेहरारू अउ हाथी रखबा एक्कै बात है, जान लो। सुखे, एक ठो कहावत सुने हो? कौन, अपने घर में कुत्ता भी शेर होत है? नाही यार, जिंदगी झंड बा, फिर भी घमंड बा। चला जा अब, नाही तब्बे आइब ना तो बसवे बांस मारब, इहे जान ल्या। बनवारी भैया, लेकिन तू भौजी से डेरात ह्या। देखो सुखे भैया, तो आज तुमसे खाली बताइत है, एकरे एक ठो भाई बाय, मोट के कुकरा साँड़ यस, छे खून बाय, और जे कौनो बात कही, उ तो कही कि बताया, सातवाँ खून जीजा जी हुए। बनवारी भैया, तू उनके भाई से डेराई गया? हम तो होइत तो लथेर लथेर मारित उन्हें। अरे सुखे भैया, मजबूरी होए, तू ना समझबा, हम काहे दबित है, का बताई सुखे भैया, हमें पहिले से पता होता, जाने होइत तो उनसे बियाहवे न करित। काहे, जब एंगेजमेंटवा भय रहा तब ओकर भयवा ना आए रहा? ना आए रहा सुखे भैया, नाही जान गए होइत तो बियाहवे न करे होइत, जान ना पाइन तबे तो ऐसन बात भय।